अम्मा, हे अम्मा, भौजी हो, हे बड़की भौजी। का हो, तोहरे तो अबे तक देखावा ही नहीं हवा। अरे मलकिन अम्मा, अरे हमरे कुछ करत होइहैं। अरे बेटवा, ई तोरे सथवा के आटे? अरे अम्मा, तोहर पतोहिया आटे, हम बियाह कइ लीन। अरे देवर जी, बियाह? कौन बियाह? अरे मोरी माई हो, अरे मोरी दादा हो, हमका तो पहिले से शंका रही देवर बबुआ का चाल चलन सही नाहीं बा, लेकिन उहे सामने आई गवा। हाँ बड़का भौजी, सही कहत बाटे, हम बियाह कइ लीन। ए सासू अम्मा, ए जेठान जी, हमार आरती वारती उतारा, हम घरे के अंदर चली, आराम आराम करी। हाँ हाँ देवरान जी, काहे ना तोहार आरती उतारब, रुका हम लेके आवत है आरती वारती। अरे बड़का पतोहियो, कौनो जरूरत नाहीं बाटे तोका आरती वारती उतारे के, ना केहू का जात के पता ना परजात के पता, बियाह कइ के आवत बाटे, हम्मा कबे शाबाशी दे दो ना गाड़ू। हाँ सासू अम्मा, सही कहत बाटू तू, ना इनके जात के पता ना परजात के पता, पता नहीं कौन जात इनसे बियाह कइ के आए बाटे। आ इनके भतार काटा तिनको लाज शरम नाहीं लाग, अपने बाप महतारी के नाक पूछ कटाइ के चली आई। आई बतावा, ए हैजा गाड़ू हमार कुल नाक पूछ कटाई देहे। अब गाँव देश में रिश्तेदारी में मुँह देखावे लायक रहि गए। आई बतावा, औरो दुइ जने रहेन है, एस करम कबहू नाहीं करेन। आई बतावा, जहाँ जगह देख ताक के बियाह गौन करे हुए आँख मूंद के कइ लेहेन है। अरे अम्मा, का चाहती बाटू? जैसे भैया हरे अनपढ़ गंवार रहा है, वैसे हमहू सोचती बाटू? हम तोहरे कहे बियाह गौन करबै, तोहरे कहे बियाह गौन ना करबै। जहाँ हमार मन कहे वहीं बियाह गौन करबै। अरे हैजा गाड़ू माटी दियाउनु, तोका ई खातिर पढ़ाए लिखाए जियाए हैं कि गाँव देश भरे हमारा नाक कटावत तारे। अरे सासू जी, तोहार कहाँ नाक कट गई बा? तोहार नाक तोरे लगे बा। अरे भतार काटो नगिनियउ सपिनियउ, हमरे बेटवा का अपने जाल में फंसाए के बियाह कइ लियो, अबे आई या नाक पूछ कहती बाटू। अरे सासू अम्मा, हम तो कहत बाटे इनका भगौड़ा को जौन आई है ना, इनका अपने घर में रहाई जिन दिया, जहाँ मन कहे तहाँ जा लेके रहाई है। अरे मोरी दादा हो, अरे दखिनहा ई का कहतिया बहिनी, देवर बबुआ कहाँ जइहैं? अरे मोटका पतोहियो, दखिनहा सही कहती बाटी। आ जैसे अपने मन का बियाह कइ के लइके आई बाटेन, वैसे लइ जाए कमाए खवावे। हम अपने घरे में रहाई दिए बना इनका। जब हमार कहा नहीं करे के बाद हमरे घरे में रहे के जरूरत नाहीं बा इनका। हाँ? देवर बबुआ ना कमाए ना धमाए, कैसे न काव करिहैं, काव खइहैं पिए, कहाँ रहिहैं? अरे मोटका पतोहियो, हम ना जानित का करिहैं का ना करिहैं, लेकिन हम अपने घरे में इनका रहाई ना देबै। जाए अब कमाए खाए, जब अपने मने के यहाँ तो जाए अपन करे जौन मन कहे। हाँ, अरे सासू अम्मा, देवर बबुआ से गलती होइ गई, माफ कइ दिया उनका, रहा दिया, ले यहीं कहाँ जइहैं होए। अरे मोटका पतोहियो, तोरे कहे माफ तो कइ दिए बाटे, लेकिन एके छुआ खाना पीना में खा बना, आ कहि दू रसोइया हमारे रखिहैं जिन। हाँ, अरे अम्मा, ठीक बाटे, छोटका कहि दे तू रसोइया वसोइया छू जिन। हाँ मोटका पतोहियो, समझाई दिया, रहे के ठेकान देहे बाटे, कुल छुए छिड़के के नहीं। अरे देवर बबुआ, अब गुस्सा जिन, अब तो ससुर अम्मा आज्ञा दे दे बाटे कि जा रहा, चला अब घरे में चला, खा जी रहा। दखिनहवा, ए दखिनहवा, ए मोटकी पतोहिया, आ चाय वाय न मिले का आज? अरे सासू अम्मा, ले चाय पी लिया। अरे भगौड़ो, तोहर हिम्मत कैसे भई कि हमरे रसोइया में लेके? आ, कैसे हिम्मत बड़ी तू हमका लाके चाय दे दी बाटू? का सोचत रहू, तोहरे हाथ के चाय पीहे फलानी, तोहरे हाथ के तो कबो न पीहे फलानी, तही मरी जइहे। भगौड़ो, आई हमका चाय दे, तोहरे जात के पता ना परजात के पता, जे लाया वही के जा दिए चाय पाय, हमका ना चाहिए चाय वाय। आज तो हमारे रसोइया में हिलियो, अब आज के बाद रसोइया हमारे हिलू ना, तो टांग तोड़ देब तोहार। रंडा भतार काटो, अपने भाई बाप का नाक कटाई तो आई नहीं है, हमारा नाक कटाई तहर दी बाटी। अबे आई हमका चाय दिए भतार काटो। मोटका पतोहियो, ए मोटका पतोहियो, ए गुगु टहरी, कहाँ बाटे रे दुन्नो मिला? हाँ, अरे सासू अम्मा, कहाँ हुआ? काहे गोहरावत रहू? अरे मोटका पतोहियो, कहाँ रहू तू? जो ये भगौड़ा लेके आई है हमका चाय दे। हाँ? अरे मोरे दादा हो, अब हम का बताई का करत रहे, आज हमार अँखिए नाहीं खुली, देर से खुली। अरे मेरी माई हो, अब तो झूठे बोले के पड़े। हाँ, अरे अम्मा, जो नहाए के कपड़ा धरे रहो, उहे धोवत रहे है। अरे मोटका पतोहियो, तू कपड़ा धोवत रहे, दखिनहवा कहाँ बाटे? इतना देर से दखिनहवा तो बुलावत बाटे। अरे मेरी माई हो, हम तो सोवत रहे, का बताई अब दखिनहवा कहाँ बाटे। जाई देखी तो, कहे सासू अम्मा तो कहीं से बुलावत ही बाटी। अरे सासू अम्मा, बोलावत रहू का? अरे गुगुट्टारो, अरे मोटका, तू दुजनी नाय बनाए पावत रहू चहिया, आ जौन भगौड़ो हमका लेके आई यहाँ चाय दे, आ तू दुजनी हमका नाय बनाए दे पावत रहू। हम नाय दुन्नो जनी बनाए खवाए पावत हो, बतावा, हम अपने हाथे बनाई खाई लेबै, हमका इनका भगौड़ा के हाथे खाए पिए जरूरत नाहीं बाटे। हाँ? अरे सासू अम्मा, गाँव देश का मनई देखिए तो का कहिए, तोका बनावत खात, कि दीदी पतोह रहते हुए बूढ़ा बनावत खात बाटे, तोका कौनो जरूरत नाहीं बा खाना ना बनाए का, हम दुजनी बनाए खवाई देब तोका। अरे मोरी माई हो, अरे मोरी दादा हो, अरे मोटका जिज्जी, ए पिचालिन कहाँ से आई गई अपने घरा? अरे मोटका जिज्जी, अब तो पूरे गाँव में, पूरे रिश्तेदारी में होइ जाए, बूढ़ा के बेटवा मेहरारू भगाई के लाया है। अरे हे बनवारी के माइया, ई का सुनत बाटे, तोहार बेटौना मेहरारू भगाई के लाए बा। अरे हाँ? तू आई हमरे जरे पे नमक डावे? अरे बनवारी के माई, ई कैसे उल्टा बोलती बाटू? अरे हम तो पूछत बाटे, तू उल्टा बोलती बाटू। अरे पिचालिन, तू हमरे बेटौना जी सोचा मेहरारू भगाई के लाए बा, पहले तू अपने बिटिया के देखा जौन भाग के गई बा। बड़ी आई है हमरे बेटौना का देखा है, अपने बिटिया का देखती बाटू। अरे बनवारी के माई, अब बहुत ज्यादा तू बोलती बाटू। पहले तू अपने बेटौना का देखा, हमरे बिटिया का जिन देखा। आ जौन भगौड़ी मेहरारू लाया ना, ओके तो ना जात के पता, ना परजात के पता बाटे। हमार तो जहाँ गई बा, अपने जात में गई बा। अरे पिचालिन, चाहे हमार जात का हो, चाहे परजात का होए, तोसे मतलब का है, जौन तू पिचाल करे आई बाटू हमरे घरे? पिचलिन अउ भतार काटो, आई आई यहाँ पिचाल करे भतार काटो। अब यही लगते हमरे दुआरे तू चली जाऊ, नाहीं हमसे बेकार मनई पाउबू ना तू। आज के बाद हमरे दुआरे दिखाई जिन परू। अरे बनवारी के माई, इतना घमंड जिन दिखावा, तोहरे दुआरे हम थुकऊ ना आउब, समझू? अरे पिचलिन अउ, हमरे दुआरे आवे के जरूरतो नहीं बा तोका। अरे मोटका जिज्जी, अब का होए? अब तो पिचलिनिया पूरे रिश्तेदारी, पूरे गांव में कुल कहि दे। जा पिचलिनिया भतार काटो, यहाँ दूसरे घरे में आइए झांका का होता है, का ना होता है, अपने घरे ना देखिए का होता है, का नहीं। आ सुन ले भगौड़ा, जौन पुन्ना घर तोका दीन है रह गया, आ उही में रहा, और कतौ रसोइया वसोइया में गोड़ डलबू ना, तो तोहरे गोड़ काट लेब, हमका जान लिहू। अरे सासू अम्मा, हमका माफ कर दिया, अब हम कबो ना घरे से निकलब बहरे। अरे सासू अम्मा, हमका माफ कर दिया, अब रसोइया में हम कबो ना हिलबे, अन्ना तो हम चाहिए पनिया लेके आउबे। आई बतावा, तोरन सबे का जाति पिचलिनियो हमका चार बात सुना के गई, ना उनका औकात रही हमका चार बात सुनावे का। आ जेका हमरा कह दू हमका कहे। अरे तो गलती अब की हो के ना चाही। अब की जो रसोइया में हिलत देख ली हम ना, चाय पानी लेके आऊ हमका, तो हमसे बेकार मनई पाउबू ना तू अब की। अरे सासू अम्मा, तोहरे बेटौना तो गलती रही, अब बियाह कइके लाए हैं तो उ बेचारी आए है, का अपने आप थोड़ी आए है। अरे सासू अम्मा, माफ कर दिया बेचारी का। अब वो तो गलती भई है, तोहरे बेटौना तो गलती भई है, अब दोनों जने का का करबू, का घर से निकाल देबू? अरे मोटका पतोहियो, चाहे जहाँ लेके रही, हमसे का मतलब है? अरे सासू अम्मा, माफ कर दिया, तोहरे लड़के बच्चा ही कहाँ जइहे रहा अंते, तोहरे ससुर ना हो रही है। अरे मोटका पतोहियो, तोहरे कहे माफ तो कइ दिए बाटे, लेकिन इनका कह दो हमरे रसोइया में हिलिहैं जिन, दोबारा से गलती करिहैं जिन। आ इनका जौन खाए पिए के होए, आ कपड़ा लत्ता होए, सब मिले, लेकिन कह दो रसोइया में हिलिहैं जिन। आ इनका खाना पीना सब दुनो जने देव दूरी ऐसे। और हाँ मोटका पतोहियो, एका ध्यान करू कि दोबारा गलती ना होए। अरे सासू अम्मा, कौनो गलती ना होए हमसे। अब की छोटका हम समझा देत बाटे, खाना पानी सब हम बनाउब दुनो जने, आ दुनो जने इनका खाना पानी सब पहुंचवा देवा करब। अरे मोटका जिज्जी, हमका माफ कर दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अरे मोटका जिज्जी, आज तोहरे वजह से सासू अम्मा हमका रहे के ठिकान दे हैं, नहीं हमका रहे के ठिकान न मिलते। अरे मोटका जिज्जी, हम भाग के शादी करके बहुत बड़ी गलती करे ही, अपने महतारी बाप का नाक कटाए के आई गई। अरे मोटका जिज्जी, अब ऐसे गलती कबो जिंदगी में ना करबे।